ए झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा हो। हाँ बताओ झिनकुक मम्मी। बतावे का ई बाटे झिनकुक बप्पा कि हमरे जिंदगी का कौनो सहारा नहीं है। हमें कुछ होइ जाई तब का करबो? बताओ, हमार बात मानो झिनकुक बप्पा, अगर हम हई तो ठीक है, और ना रहब ना तो तू दूसर बियाह कइ लिहो। अरे हे झिनकुक मम्मी, अइसन कुछ ना बोलो, हमरे जियरा बिल्कुल तीर चलत है। अरे ददई, तू ना रहबू तो हमारो जिंदगिया बेकार है, वहीं जी के का करबे? और तू शांत रहो, कुल सही होइ जाई, ठीक होइ जाबू। लेकिन एक बात मानो झिनकुक बप्पा, तू हमें बहुत मोहात हो ना, तो हमार एक आखिरी शर्त मान लियो, अगर हम ना बचेन ना तो तू दूसर बियाह कइ लिहो, कइ लिहो, ई बताओ। अरे ऐसा ना बोलो झिनकुक मम्मी, लेकिन तोहार आखिरी इच्छा तो पूरा जरूर कइ देब, कइ लेब बियाहवा जब कहते हो तू। तब एक काम किहो ना झिनकू बप्पा, जौन कुल हमार चिजिया गहनवा है, ओका कुल दइ दिहो न पहिरे खरती, पहिरिहे बढ़िया आपन। ठीक है बाबू, अब तू कहा दी तो दइ देबे। और हमार नौकी नौकी कुल सड़िया दइ दिहो पहिरे के हिया, और चुनरिया दइ दिहो, लहंगवा जौन है उहो दइ दिहो पहिरे के हिया झिनकू बप्पा। अरे ठीक है, दइ देबे यार, काहे जीव दुखावत है, जौन तू कहा थी तौन कुल कइ देबे। और एक काम किहो ना, उन्हें खरती बेड वेड ना बनवा, इहे हमार बेड दइ दिहो, यही पे लेटिहैं। हाँ, अलमारी अलमारी हमार एक एक सामान कुल उन्हें दइ दिहो, बाकी और केहू छुए ना दिहो, जानो, सिरजी के राखियो। अरे ठीक है बाबू, तोहार आखिरी इच्छा पूरा कइ देबे, जौन तोहार इच्छा कुल पूरा कइ देब, तू जाओ बिल्कुल सुकून से जाओ, कौनो दिक्कत नाहीं होई है। लेकिन ई बताओ, बिलौजवा तो तुम्हें खरीदे के परी, काहे से हमार बिलौजवा तो उनके होई नहीं। हाँ, ई तो सही कही, बिलौजिया तो तोहार नाहीं होई, काहे देहिया तोहार मोट है, उ पातर ही। केकरे नाहीं होई, के पातर बाटे? अरे वो है यार, ललकी के बहिनिया, छोटकी वाली। बस, बस, उ छिंद गाड़ू तुहे चटकवा माई पकड़ के लइके चली जाए, तोहर खटिया निकरे, तोहर दोनिया माड़ निकरे, तोहर पचाड़ निकरे, तू चला जाओ चार के कान है। यह तोहरे मुँह से हम आज उगलवावा चाहत रहन जाने, आज हम उगलवाई लिहन। यह, बस यह जाना चाहत रहन, कमन भतरा काटी तोहरे जिंदगी में आई है। अब हमें पता चला, अरे उनके भतार काटत हम छोटा उखाड़ डारब, और तोहार तो हम करनी बनाई दियब। जाने कि नहीं, तब्बे तू ऐसा ही तो बहुत उड़ाता हो, उड़ा उड़ा घूमत हो नहीं, पकड़ के तोहार हम टांग तूर दियब, तुहू का जानबो। ये हमार गहना दिया है, हमार कपड़ा दिया है, हमार बेड दिया है। अरे ये तो हम फूंक दिया वहीं धई का, अब उनहु फूंक दिया वही लागे, बस दुइनो जने स्वाहा होई जाबो। हाँ, तू यस्ते से हमें जाने रहा दादा, तब्बे तो तहार आजकल जीव नहीं लागत है। खाना इन्हें जो दइ दिया खाए खोरती, तो यहाँ पानी में बुआरे बुआरे रोटी खइहैं, कहिहैं नून नहीं जान परत, मिर्च नहीं जान परत, मसाला नहीं जान परत। तो ये शायद तुम उनके पीछे परा हो, तोहार सारा हम पसीना निकाल लिया। अरे यार, अभी तू का कहा थी? अपने कही हमार आखिरी इच्छा हुए, हमार आखिरी इच्छा हुए, पूरा कइ दियो। तो बताओ भला, तोहार आखिरी इच्छा ना पूरा करी, हैं? अब यार, हम तोहरे कहे के नाते हम कहि दिहन, कौनो नाव सोचन कि चलो भाई ठीक है, आखिरी इच्छा तोहार है तो भाई पूरा कइ दिया भाई, का कही? और हम जेरस थोड़े कहत रहेन। सुनो, सुनो, आखिरी इच्छा ही हमार नहीं, आखिरी इच्छा ही तोहार रही। जानो, जवन तोहरे मुँह से निकरा ई बात, ई शब्द नहीं निकरा, तोहार जबान नहीं गली गए, तोहार दिमाग नहीं सड़ी गए। अरे यार, झिनकू मम्मी, विश्वास करो यार, ऐसन कुछ नहीं रहा, हम ऐसा सोच सकित है, आय? अगर हम ऐसा सोचे होई, तो वो सुबेरे बिधुर होइ जाई। अरे हे जीजी, जीजी हो, अरे का होई गा हमार जीजी, तनिका नहीं हमरे सनरो पायन, का कही हमार जीजी? नहीं जानी ललका बहिनी, अरे हम खाली नाटक किहे रहे, नाटक। और जो इतना नाटक हम ना करित ना, तो ई जौन खड़ा है महमुन्नवा, एकदम महमुन्न बना, एकर हम करथनी जानी ना पाइत। आज 15 दिन का दिन वराई गए, जानियो, कहे के नहीं चाही, लेकिन कहे के परत है। हम बहुत बेइज्जती के डरानन, बहुत बेइज्जती के डरानन, लेकिन अब नहीं डराब। अब इनके जवन होई, तवन हम हल्लम गुहार करब। जवन सुनब इनके कांड हम, तवन हल्लम गुहार करब। सारी बात ये हल्लम गुहार करब। लेकिन हमार जीजी, ई बताओ, हमरे से इतना काम बतास रहा, बहिरे कहूँ नाहीं निकरा जात रहा, हमार जीजी घर ही रहेन, हम तो सुनेन हमार जीजी, हम खला उतानी ऐसे गिरन, हम कहेन, "दादा, हमरे जीजी का होई गए?" हम भागेन ऐसे पैदल ही, चप्पलौ नाहीं पहिरेन। बड़की अम्मा, यही तार अरे जा भैया, हम कौनो कांड नाहीं करबे रहन, लेकिन एकाएक जान लो ऐसे बैठत गए ताव तुक। कलिया हम साँझे खाना खाएन, पेट हमार फूलि गए, और जब पेट फूलि गई, तब भाई यह करे न रहि जाए, न वह करे रहि जाए, न दाएं रहि जाए, न बाएं रहि जाए, कौनो करे नाहीं रहि जाए, छटपटाई ऐसे हम। तो हम कहन लाओ, फिर हमरे याद आइ गए, तो हम कहन लाओ इनका हम परीक्षा लियाई। तो जब परीक्षा इनका लिहन, तब उगुल दिहिन फेटरवन इसने किन्हाइत। हम्मे पहिले शक रहा, भौजी कहे नहीं चाही ना, लेकिन हम्मे पूरा पूर पहिले शक रहा कि बनवारी भैया कौनो न कौनो कांड किहे है, तब्बे ऐसन बात भा है। तै सारे सुखवा तो, तै तो चुपाई मारे रहो, तै ना बोल सारे, तै ना बोल। हे, तू चुप मारे रहो, अब तुम्हें सब बोली और तुम्हें कनवा में तेल डाल के ना खाली सुने का है। अक्कौ जबान जो तू बोल दियो, अक्कौ लफ्ज जो बोल दियो ना, तो ठीक नाहीं खाई। हाँ।